ससुर कहे के यहीं बैठे बैठे उबियाइ गए। 2 घंटा को छुट्टी करत हन, और 2 घंटा हमरे उबियाए लग गए। और एक जनी यहीं चली गई, तो कहाँ भाई बैंक। अब उन्हन कब अइहीं, कब ले हमरा खाई, सब सामान रखाई परे ना, दिक्कत हो। लड़के ससुर बड़ी पल्लाई करत हन। तो हाथ गोड़ ससुर के काम ही नहीं करत, केतना करी। अरे का करी राम, दगा दई गई जवानी, का करी राम, दगा दई गई जवानी। अरे हथवा बुढ़ाने, अउ गोड़वा बुढ़ाने, हथवा बुढ़ाने, अउ गोड़वा बुढ़ाने। अरे अखिया से नीर बहाई, मुहवा से पानी। का करी राम, दगा दई गई जवानी। का करी राम, दगा दई गई जवानी। बुढ़ाई डइये यही हाल सबको होए का हमरा ही। जीजा, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते। का सढ़ुआइन, तू कब आऊ है? जीजा, कब्बे आए, घर केउ रहा नाहीं, दीदी कानी के यहाँ गई है, तू कानी के यहाँ रहा। अरे हम यही बनवावत ही ने, चार ठे मनई लाग हाँ रखाई खोट है। अब आए दोपहरवा खाई गए उन्ने न, तो वही मर मसाला, फरुआ सरुआ है, और ये कुल पा परा। यहीं से लखत है ना, लड़के बड़ी पल्लाई करत हन, उठाई के यार ओहर कह देत हन ना। बिट्टी बताएन कि यहीं पर बाटन पापा घर बनावत हैं। हाँ, हाँ, बिट्टी ननकी घर रही ना, तू बताए होए, तो हम बाटी सबेरवे से ही दाई नाश्ता पानी करे है, वो चली गई। हाँ जीजा। अरे हम तो भले ही, बड़ा दिन बाद तू आऊ हमरे हियाँ। का करे जीजा? अब देखाई, हई हैया, देवलिया घरवावत है ने। हाँ, हाँ। तो ऐसे हम कहे घरवा दिया, अपन पूरा अलगवाई ले, बाउंड्री करवाई दे। अब देखाई। दीदी कहाँ गई? दीदी कहाँ गई जीजा? अरे दीदी के तोहरे बताए भाई, गई हन बैंक, उन्ने मनई के पैसो दे खोए में हसबक ने। तो गई हन बैंक, कुछ पैसा निकलवावे के रहा, हम कहे जा निकलवाई लावा। तो वहीं गई हन। और होटिन तो खाना पीना कुछ लेके आए होटिन, बहरहाल भूख तो नहीं लाग बा। हाँ, होटिन ते आए होटिन। चली बनाई देई। नाही भूख नाही लाग बा, नाही खाए ले जान तो पुरानी मने दोबारा भूख नाही लागत है। हाँ, या है, यह बाउंड्री या देखा, या, यही। हाँ। हाँ, तो हम कहे जवन है, एक घरवा दे, ऐसे ऐसे चारों ओर घुमवाई के, आपन कुल बडरवा अलगवाई दे ना। हाँ, अब ठीक। जानत हो, लड़कन सब देश परदेश, हाँ, जानते ही हो। अब उन्होंने कमा धमाता है लाइन पाइन से यहाँ, तो हम कहे जब ले बाटे जियत, आपन कुल अलगवाई दे, बॉर्डर सब अलगे रहाई, ना झगड़ा लड़ाई, जानत हो आजकल जब जुग जमाना कैसे बना। हाँ, तो हम जानत हो कहूँ झगड़ा लड़ाई कहूँ करे ना, बुढ़ाई अवस्था आ गई आज तक, तो हम आपन सुरक्षा थोड़ा ही कर ले। हाँ, उन्होंने जानत हो सारे नवा खून है, झगड़ा कर लेत हन। इतना धूप निकला है जीजा। तो धूप निकले का, तू घमवा में चली जाओ, वहीं रही होते घर। ना के घर, हमके जाते हैं जीजा के लगे रच के। अच्छा, तो एक काम करा, हैं, सफवा आवा, हैं, कहूँ बैठे जाई, हम जवन है देखी जाए तो है दीदी। और एक देखत रहा, हाँ, फरुआ उरुआ धरा बा ना, लड़के जौने छुए ने। ठीक है, अब जा। हाँ, रच के छावा बैठू। आया, कुकुरो बा घरा से ही हमरा लगई बा सबेरवे से, ऐसे टहरत रहा था। इहउ काफी हमार सहारा करा था। लखात बा ही सबेरे से बैठ के। चला ठीक बा, देखू हम आवत हई, हैं? ठीक बा। अरे दादा रे, कितना गरमत बा, बहुत ज्यादा गर्मी है, ये जान ला। लेकिन हियाँ बगिया में ढेर हवा लागत, कुछ कुछ गरम तो बहुत गरम बा, बहुत गरम बा। बाप रे, ऐसे माने के पड़े, जीजा कितना सारा जमीन आई, इतना बड़ा बाउंड्री घेराए यहाँ। भगवान, हमरे शादी ही पहले भई होत तो ज्यादा सही रहत। कितना सारा, इतना बढ़िया लागत बा ई बगीचा, इतना सारा पेड़ है, हरियाली, कितना अच्छा लागत है जीजे की। सोच ला, किस्मत किस्मत की बात होता है। हमार शादी हियाँ भई होत, हमार किस्मत चमक जाए। सोच ला। टाइम तो होइ गई, यह देखी आयन कि नाय मनइयन। ये अबे तो हमें जान ना आई हन का। अरे सढ़ुआइन, का मनइयन आयन नाय का भाई? का जीजा? मनइयन आयन नाय भाई? नाहीं, मनइयन तो नाहीं है। तो कहीं बैठा के चला गए, अभी आई गए हो। नहीं, मोबाइल देखत रहे ना। अच्छा, अच्छा। वो लागत रहा रख के। अच्छा, अच्छा, अच्छा। टाइम पास हो गया। बैठी क्या? अरे बैठे का, बैठ लेट ही हम हैं ही। हवना तो चलत बा नहीं। हवना चलत। घरा ससुर के एक बड़ा गर्मी होत बा। गर्मी सही है। अरे बहुत गर्मत बा घरा त, रहाइस नाहीं होत बा। हाँ। ए टाइमे ही गोड़वा से बहुत परेशान है, ससुर का एक काम नाहीं करत, बतासवा से हम परेशान है। आराम ना दे? अरे का उ आराम होय, अब इकट्ठा उहे मरेन पे होय। का जीजा, मरे तोहार दुश्मन, ऐसन काहे कहत है? तो का करी ससुर का, कितनी दवाई एमे कराई जाए हम, को काम नाहीं करत बा। धीरे धीरे आराम हो जाए। अब जान कहू, दीदी तोहरे बुढ़ाई गेन, हमहू बुढ़ाई गे। ई कहत है सढ़ुआइन। हाँ? धीरे धीरे जानत ही हम 30-32 साल तोहरा उमर होत होए। हाँ। तोहार बियाहवा उहा सेट नाय भा कतौ? बातचीत चलत है। बे सेट नाय, बातचीत चलत बा। अरे तो पगली, हे गलो वलो टुटुक जाए, तब करबे बियाहवा? का करी, जब सेट होए का तो तब शादी करी घरे वाले। अब तुही न लास्ट बची हो। हाँ। हाँ। अब सब जान लो बुढ़ाई गए, तोहन ससुरहु रहू। और वो धीरे धीरे हम 30-32 के पार ही हो गए हो ना। हाँ। अरे तो करबू बियाह जब एकदम चुटुक जाए, गाल ओल सब एकदम बुढ़ा जाबू हमरे के का नहीं तो। जीजा मजाक करत हन, जब सेट होए तबे, तबे तो करत सदिया। ई वैसे नहीं कहते कि सेट कैले वरना सही भाग जाएगा तो। अच्छा, वो मनई आवत है। हाँ। चलो देखा, चर्चा हमहू करे दो तीन जगह है, जौनो ठिकाई जाए। अच्छा, लड़कवा जैसे थोड़ थाड़ हम एक नहीं करिए रहे, चले। अब जौन जीजा घरे वाले कह दे, ये मान ले, माओ। चलो ठीक है, ये बेटा ना संतोष करे, ठीक है। तो हाँ, मनई ना आवत, हाँ, देखा, चल नहीं, सारे काम ना करही, ससुरे तोहन के लखही बैठ के। का हम जीजा, तोरे रह दे, ये हम कते लखे हैं? अरे, हम बुढ़ाई गे जानत हू, सासुर लवंडा है, उन्ने कुल मही, यहीं लखी काम छोड़ के, काम सारा छोड़ो। चला। नहीं। अरे चला तू घरे। ठीक है, चला। चला, चला, चला। चला। अरे चला, रखी हथवा पकड़ा तो। फंस गया ससुर गए, उठे न पाइत। अरे तू पहले अपना ही ढाल ले। चला। अरे, चला, चला। चला घरे पानी छानी पिए, अब रहा आज, तो भी अनपढ़ जाओ।